नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। आज हम बनावे जाइत है प्याज के बेसन वाली सब्जी, जौन की बनाए बा आसान और बहुत ज़्यादा स्वादिष्ट होत ही। तो एका बनावे खातिर सबसे पहले हम कढ़ाई ले लिहन है और हियाँ हम ले लिहन है 3 बड़ा चम्मच बेसन। एका भून लिए का है, तो सूखा सूखा ही भूने का है, एमहन तेल घी डाले के जरूरत नाई है। तो बेसन डाले के बाद मा आँच का एकदम से धीमा कइ दियो, एका 3 से 4 मिनट तक अच्छे से भून लियो, ताकि एमन बढ़िया सा रंग आइ जाए। तो आप देख सकत हो, ये चलाए चलाए के एकदम अच्छे से हम पकाए लिहन है, एकदम बढ़िया से। एमहन रंग भी आइ गा है, बहुत अच्छा सा महक भी आवत ही। तो एका हम एक प्लेट मा निकाल देबे। तो एका हम एक प्लेट मा निकाल दिहन है। ओके साथे साथे हम हियाँ काट लिहन है प्याज। तो हम तीन से चार प्याज का ये मेर के हल्का सा बड़ा बड़ा टुकड़ा मा काट लिहन है। आप कोनो भी आकार मा एका काट सकत हो। तो अब हियाँ हम डाल देबे आपन बेसन, जौन कि अब हम भून के लिहन है। एके साथे हम 8 से 10 कली लहसुन के लिहन है और 1 इंच अदरक के टुकड़ा, तो दोनों का एकदम बारीक काट के लिहन है। एके साथे हम डाल देहन 1 छोटा चम्मच लाल मिर्ची के पाउडर, आधा छोटा चम्मच हल्दी के पाउडर, एके साथे आधा छोटा चम्मच चाट मसाला और आधा छोटा चम्मच गरम मसाला। और बस एका सबका पहले अच्छे से मिलाए लिया जाई, सूखा सूखा ही, ताकि सब चीज़ एकदम बढ़िया से मिल जाए। एकरे बाद मा एमहन हम डाल देबे मलाई, जौन दूध के ऊपर मलाई आ जात ही ना, तो वहाँ हम लगभग आधी कटोरी लिहन है, 3 से 4 बड़ा चम्मच होई। तो एका पहले एकदम बढ़िया से मिक्स कइ दियो, ओकरे बाद में एमहन डाले का है। तो हम 3 चम्मच एमहन मलाई का डालन है और मलाई का भी एमहन एकदम बढ़िया से मिलाए दियो। अगर आप ये मेरी वाली सब्जी बनइहो एक बार जी, तो आप सबका बहुत ही ज़्यादा पसंद आई और आप बार बार बनइहो, इतना ज़्यादा अच्छा लागत है। तो ये बन के तैयार हो चुका है। और हियाँ हम ले लिहन है कढ़ाई, कढ़ाई में हम डाल देहन है 2 बड़ा चम्मच तेल। तेल हमारा जब अच्छे से गरम होइ गा है, तब एमहन हम डाल देहन है जीरा 1 छोटा चम्मच। एके साथे हम दुई बारीक काट के हरी मिर्ची डाल देहन है और हियाँ हम डाल देहन है हींग 1/4 चम्मच, बहुत बढ़िया स्वाद आवत है। और एका चलाए चलाए का 1 मिनट तक अच्छे से पकाए लिए का है, आँच का मध्यम है। तो एका बढ़िया से हम पका लिहन है, गैस का एकदम धीमा कर दिहन है। फिर हम डाल देहन है हल्दी पाउडर आधा छोटा चम्मच, लाल मिर्ची पाउडर 1 छोटा चम्मच। तो मिर्ची आप कम ज़्यादा अपने हिसाब से कर सकते हो। एका फटाफट से चलाए के भून लिए का है, ज़्यादा नहीं चलावे का है, बस 15-20 सेकंड करती ही एका चलावे का है। ओकरे बाद में फटाफट से हम प्याज का एमहन डाल देबे, जौन कि अब तैयार करा गा रहा। और आँच अभी हम धीम रखेन है, ताकि मसाला जले ना। तो जब आप प्याज का डाल दियो, ओकरे बाद में आँच का मध्यम कर दियो और एका एकदम बढ़िया से भून लियो, ताकि जौन एमहन मसाला प्याज है तो एकदम अच्छे से भुन जाए और बहुते अच्छा स्वाद आवे। तो एका एकदम बढ़िया चलाए चलाए के हम भून लिहन है। एमहन अब हम डाल देबे नमक स्वाद के अनुसार। और हियाँ हम डालेन है 1 छोटा चम्मच नमक। नमक डाले के बाद मा एका बढ़िया से मिलाओ। ओकरे बाद मा एका ढक के लगभग 3-4 मिनट तक धीरे धीरे आँच पर पके दियो। तो एका हम 4 मिनट पका लिहन है और एकदम बढ़िया से सब्जी पक के तैयार हो चुकी है। आप एका बीच बीच में चलाए दियो, ताकि कहूँ जले वले ना। तो एका बढ़िया से चलाए दियो। आप देख सकते हो कितना बढ़िया से सब्जी पक गई, एकदम झटपट से सब्जी बन जात ही। और आप देखो कितना कम सामान भी लागत है और एके स्वाद भी एकदम बढ़िया लागत है, बेसन की वजह से और ज़्यादा बढ़ जात है। तो बस ये सब्जी बनके तैयार है, एका हम एक प्लेट में निकाल देबे। तो सब्जी हमार बनके तैयार हो चुकी है और एका आप रोटी के साथे खाओ या पराठा के साथे, बहुत ज़्यादा अच्छा लागत है। तो आप एका बनायो, खाओ, आपन अनुभव में कमेंट करके बताओ। अगर वीडियो नीक लागे तो लाइक, शेयर, चैनल का सब्सक्राइब जरूर करो। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।